को बदरू, ई कहाँ के सराफत हुए कि पहले चुम्मा में दांते काट लियो? हाँ, दांते काट के एकदम से मारे हुए, हमें देखे लायक नहीं किया तोरे घर पर। अब ओकरे बाद अब हम घरे कैसे जाब? घरा कैसे जाई हम, ई बताओ, खाली घरा जाब तो अब बयम्मर वही दुनिया के, काल हमें झंडा फहरावे के, हम कैसे जाब समाज सोसाइटी के अंदर? नाही जीजा, झूठ है न बोलो भाई, घरा भर कहाँ दांते काटिस है तोहरे? अरे अब सरहा जी हुए, हंसी मसखरी मजाक थोड़े कई दिन, वहू खरती तू छाती पीटत बाटे जीजा। ई ठीक बात नाई हो, जैसे अब ससुरारी आयो है, हंसी मजाक चलत है सब जगह। उहै तनिका भर रत्ती भर जब केहू हंसी मजाक कई दीस तब तू एकदम धरती उठाए लियत बाटे। मने गजब बौराहा आदमी हो सारे, घरा घरा तोरे बौचत हव एकदम से। हमें नाई तकलीफ है सार नहीं कर, हमें बिल्कुल नाई तकलीफ है। हमें तो जवन वही लगा रे पिरान तवन पिरान, अब कौनो कष्ट नाई है। हम घरा कैसे जाई रे? साहब देखो ये उल्टवासी बतकही बतवात है, घरा तोर एक ठो बहिन बैठी है, ठीक है? अब उ जवन तांडव करी, एक्को बात माने के तैयार न होई। अब ऊपर से दुनिया के मसखरी हमें उ सुनाई। काल हमें झंडा फहरावे जाए के स्कूल में, हम कौन मुँह लेके जाब हो? जीजा झूठ है ना परेशान हुआ, अब जीजी लगे हम फोन करके उन्हें समझाई दियत बा, तुहें कुछ न कही है। तनका तनका बाती भरे खत्ती जीजा तू कुआ भी जात हो बिना मतलब कर। ना बर्दाश्त हुए तो मजाक करबै का करे करे। जब तुहें नाई एका कुल बर्दाश्त है तो तुहें चिकोटी नाई काटे चाही बिना जरूरत कर। मने कुआं भांग परी, घरा घरा तोरे नशा में रहत हो सारे, हाँ? कहा कि कम मजाक, मजाक यह में क्यों करत है? पहले दांत चुम्मा लियो, दांते काट लियो, गाल भर एकदम घायल हो जाए। ऊपर से आई है हमें समझावे, मन नहीं तू समझाए देबो, हम कैसे कैसे बतावत घूमत कि का भय है, हाँ? जीजा एक काम करो, तू ढेर परेशान न हो, चलो मस्किनवा, वहीं दवाई ले देत बाय, अब बैंडेज आवत है गोल गोल बड़क के, वह चबदा लियो धई के, चबदा रही कह दियो फोड़ा भय है, का करे का कुल केहू पतइबे करो। शुरुआत जीजा तुही किहौ रहा, अब जब से शुरुआत किहौ तब अब पायो भरी ही, तब महन केहू का कह दिए, हैं, बताओ हम जैसे अब जवन हुए के रहा तवन हुए हवाई गए। अब महन कुछ परिवर्तन नाई संभव है, या तो 2-3 रोज सुकून से रुको, रहो, खाओ, प्रेम से सोओ, और 3 रोज बाद चला जाओ, तब तक सब हो जाई खत्म, जानो? हाँ, सही बात तो हुआ, 2-3 रोज आपन चैन से रहो, जब आयो है तब। अब बीसन किलोमीटर के दूरी है, आओ 2 घंटा बैठो और तुरंते भाग ठाड़ हो, नीक नाई लागत है का जीजा। रुको अपन आराम से, पंचमी भर तक, पंचमी के बाद जायो। भाई, एक दिन में ये हाल तोरे सब घर भर मिलके हमार किया हो, जब 4-6-10 रोज रुक गए तब पता चले कि बस अब मुंह बंद किया रहा जानो। मारे पिट के हमरे लागे अब बवाल हो जाए, नीक करे पाए। बौरहा, बौरहा, सारे एक ठो बौरही बहिन हमरे घरे भेज दे, वो हमार नरक कह रहा है। और जब कहूँ जीव बचावे खातिर हियाँ चला आई, तो हियाँ तोरे सामने बक्सवा में बस मुंह बंद के ठहरा। हमार साइकिल जल्दी से बुलावा अपन लड़का, साइकिल लेके आओ, जाई अपने घरे हम। नाही जीजा, रिसियाए उसियाए ना जावा जा, सुना, चलो नहा ले दू लोटा, दू कौर खा लियो। और चली थे साथे डॉक्टर एक जने हैं, का नाम हवन कर, अरे भले ना हो, घुंघरू, डॉक्टर घुंघरू मस्किन में बैठा था, बहुत मतलब का बता दिया, इतना काबिल डॉक्टर हैं कि वह दवाई दे दे, खट देनी दाग वाग सब गायब हो जाए, प्रेम से चला जाए घरे, उखमज ना करब जीजा सबेरे सबेरे, जानो? तोरे कुल सारे यक्के घाटे हम कुल घर घरा नहान है, ठीक है, हमार सुने कुछ तैयार ना है सारी, देखो यार, साइकिल मंगाओ चुप पे, नहाब खाब के जहन्नुम में, हम सीधे घरे जाब अपने बस।